रानी, मेरा भाई ना तुम्हें रानी बना के रखेगा, महलों की रानी, ठीक है? और हाँ, कभी अपने मायके लौट के मत आना, यहाँ दुख ही दुख है तुम्हें। मुंबई में रहना, राज करना, बहुत बड़ा घर है मेरा, महलों जैसा। हाँ, पूरा फार्म हाउस बना है। हाँ बहिनी, और रीता, पूरी कोठी बनी है जहाँ जाए रही, ठीक है? और शुक्र मनाओ कि तुम्हारी भौजाई इतनी अच्छी मिली है, तुम्हारे बारे में इतना सोचिन है, जब से तुम पूरी स्टोरी बतायन है बचपने से लेके आज तक का। दादा रे दादा, पूरा 10 लाख रुपया उड़ाई दिहिस या पतोहिया। अब हम खोखे बिल्ले, खोखे बिल्ले रहि गएन, पूरा घर लूट के लई जाई रही है सौतेल बिटिया। हे भौजी, हम हमेशा तुम्हारे एहसान कबो जिंदगी भर न भूलबे। तुम आए के हमार जिंदगी संवार दियो, नहीं हमार सवती महतारी पता नहीं कहाँ बियाह करतै। हमार बप्पा कुछ नहीं कर पावत रहे, मजबूर रहे, मजबूर। एहसान किस बात की ननद रानी, आप मेरी नंद हो, इसमें एहसान की कोई बात नहीं, मैं आपकी भाभी हूँ, ठीक है ना? बस हाँ, राज करना, मेरे भाई का ख्याल रखना और अपना भी ख्याल रखना, ठीक है? अरे मोरे बिटिया रे, जा बिटिया, ससुरे मा यनी की तरसे रख्यो। अब फोन वोन करा कर्यो, ठीक है, वीडियो कॉलिंग कर लीन कर्यो, तोही का देख लियावा करबै, तोहिन का देख के जीत रहनी घर मा। अरे मोरे बप्पा, अरे मोरे भैया, अरे मोरे अम्मा। अब तो कम से कम मिल भेटाई लियो। अब बिटिया का आज विदाई होई रही, जिंदगी भर तो वही का कोसी अब, लेकिन अब तो विदाई के समय हमारे बिटिया से गले भेंट लियो। ए अम्मा, एक बार मिल ले अपनी बिटिया से। ए अम्मा, हम तोही का हमेशा महतारी मानेन। आज विदा होई के जाई रहन बम्बई, सीधा चली जाबे। हमसे मिल ले अम्मा, फिर कहीं आई कहीं ना आई। तो मम्मी जी, मुझे कुछ नहीं चाहिए, लेकिन कम से कम जाते समय अपनी बेटी को तो आशीर्वाद दे दो। कुछ नहीं चाहिए उसे, कुछ नहीं चाहिए, आपका बस आशीर्वाद चाहिए। जाते समय उसका अपना प्यार दुलार दे दो, आशीर्वाद दे दो, उसका माँ का आशीर्वाद दे दो। आखिर एक माँ का आशीर्वाद तुम ही पूरा कर सकती हो। जरा सोचो सासू माँ, जरा सोचो, बचपन से लेकर कितना कष्ट दिया है तुमने अपनी बेटी को, अपनी सौतेली बेटी को, कितना उससे काम कराया, झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, जो भी कुछ है, पूरा घर का काम कराया, कितना उसने तुम्हारी सेवा करी है। आज वो चली जाएगी, उसका इतना सा तो उपकार कर दो, जाने के समय, विदाई के समय आशीर्वाद तो दे दो कम से कम। कल पता नहीं लौट के वो आए इस घर कि ना आए। अम्मा, इतना सब कहू कहि रहा, अब तो मान जाओ, कम से कम हमरी बहिनी का आशीर्वाद दे दियो। जिंदगी भर तो प्यार दुलार नहीं दियो, लेकिन जाए के समय आशीर्वाद दे दियो। आज तुम पंचे हमारी आँखी खोल दियो। आज हम मान गए ना कि प्यार दुलार के ताकत बहुत होत है। जिंदगी भर कष्ट दीना है अपनी सौतेली बिटिया का, लेकिन आज जान गए, मान गए तुमका पंचन का प्यार में बहुत ताकत है। कि पैसा कौड़ी, धन दौलत, घर दुआर में कुछ नहीं रखा है, अगर प्यार है तो सब कुछ है। हम अकेली अकेलिन बन के रह गए ना, लेकिन तुम सब एक मिली होई गए हो। प्यार में बहुत ताकत है, एकता में बहुत ताकत है। हे बिटिया, चली आवा करो, ई ना करो कि चली जाइए तैयो ना, कब्बा कब्बा आए जावा करो, ठीक है? आज तक का तो हम कबो तुमका अपन बिटिया नहीं माना, लेकिन आज से मानित है। हमारी बिटिया जाओ, सुखी से रहो, हमका माफ कर दियो जितना कष्ट दीना तुमका। तुम्हारे पैर परित, ग्वाड़न गिरित है। अरे नाई अम्मा, ई का कहत, तू तो हमार महतारी आए। अरे हमारी अम्मा। जाओ बिटिया जाओ, कुछ सहूर गुण सिखावे के जरूरत नहीं, तुमका खुदे इतनी अकिल है। जाओ, अच्छे से रहो, ख्याल रखियो। आ ठीक है, कबो कबो चली आवा करियो। आज से तुम हमार बिटिया ही, हमका माफ कर दियो। सासू मम्मी, आज मैं बहुत खुश हूँ कि मैं आई, जिस काम के लिए थी वो काम पूरा हो गया। हाँ यार एंजल, तुमका बहुत बहुत धन्यवाद, हमरी महतारी के दिल मा तुम परिवर्तन करिन दिहे आखिर। हे अम्मा, एक बात अउ बताए देइत, ई हमई अबे पत्नी नाही, इनसे शादी नहीं करे एंजल से, ई हमई दोस्त आही, मालिक की लड़की आही। हाँ, कहे, ये हमार पतोहिया ना आए? नहीं आंटी जी, मैं आपकी बहू नहीं हूँ, मैं तो बस थोड़ी सी नाटक किया था हेल्प करने के लिए, अपनी जो है कि इस बहन के लिए। बतावा भला, हम तो पतोहिया मान के डेराए गए ना है कि आज का जौन है कि ना जौन है कि यही का साथ दियाबे हमहू, तो काल का पानी खाना का दाना का ना पूछी। क्या आंटी जी, यानी कि आप अभी बदली नहीं हो, नाटक कर रही थी आप? हाँ तो अब का, अब का जौन है कि बदल गए हम? हम तो तिनिक नाटक आए करे ना है कि जौन है बदला के नाटक कर ले, जौन है काल से तो खाना पानी का हमका अच्छे से पूछू, लेकिन अब जान गए तो हमार पतोहिया तो आही ना कौनो। दादा रे दादा, ये अम्मा कतनी कठोर दिल की हत में।